देखा तो स्टार्ट कइके, चलत है कि ना? चलो ठीक है। हाँ। अरे सेल्फ मारा। कहो मिस्त्री, कवन बनान बनाए भाई, अगवा के बजाय पिछुआ में जाती है। हमका लागत यार, गियर बक्सवा के मशीनिया उल्टा सेट कर दीन। कैसे हो भैया? हाँ भैया। नेवता तो परो का है, तू सब आजे का करता है? अरे भैया, वैसने काम रहन एक्खे। अरे कौन काम रहन यार? अरे भैया, बहुत जरूरी काम रहन यार, एक तो हम सब 2 दिन पहले निकर आए ही। हाँ। कौन इतनी जरूरी काम हो गया यार, तू 2 दिन पहले आ गया है? बता दिन जाए हो। अब का करबे, आज जान ले रिश्तेदारे हैं यार, अब बतावे पड़बे करे। हाँ, अच्छा, असल ये जानता है? हाँ। हम सब ना तोहरे एरिया में ठेका हेरत रहे, ठेका कहाँ बाटे? अब काहे के जानते हैं भैया, अब हम सब जौन आटे बाराती आई थी, तो भाई जानता है, जितनी देर में दुआरे चार होते भाई, उतनी देर में हम सब ठेका हेरी थी। हाँ, और सारा मतलब कि अरे निपोरा मदारा बीत गया था। हाँ, हम सब नाचे कूदे के पउबे ना करी, एंजॉय करे। एक टाइम भैया हम सब दिमाग लगाए, हम सब कहे कि जौन आटे 2 दिन पहले चला ठेका ओका हेर ले, जना एकदम चलते कहीं फुल टाइट हो चला जाए, सीधे दुआरे के चारे पे गिरा जाए। और का? ए भाई, एक काम करे, पी के आए, लेकिन झगड़ा लड़ाई ना करे यार, एंजॉय पूरा करे। ना भैया, ओकर टेंशन फ्री रहा, हम सब जब जब पीत, हम सब झगड़ा एको चूर ना होत। बिल्कुल ना होत भैया, जान ले हम सब ना केवल झगड़ा लड़ाई करे बिना ना पीत खाइत यार, केवल नाचे बिना। अगर पिए खाए ना रहबे यार तो मेहररुए देखा थी ना जब बिरवा मारत थी, शर्म लागत। अब उस पे यार पिए खाए रहब, आप वही जोश में नागिनो डांस कर देई थी। और थकायो ना लागत भैया। हाँ। हाँ भैया, वही नागिने डांस में तो मार हो जात है। टेंशन न ले, हम सब वहीं पे आदमी ना वही। हम सब ना करबे झगड़ा लड़ाई, परेशान ना हुआ। चलो तो ठीक है। का तई भैया? हाँ। कतहूँ यार गाड़ी के मैकेनिक ना आया है यार, मिस्त्री मतलब। जौनी का आया है ना? हाँ। वही चला जाए, बाएं मारे तो वही महुआ के पेड़ है। हाँ। वहीं बैठा थे मैकेनिक। अच्छा, चलो ठीक है भैया। असल में यार स्टार्ट ना होती है ना। जा दिखा ले, स्टार्ट कर दिए, बनाई दिए। का तई? नेवता देता ही, अबे चली नेवता दी। ठीक है, उ कहते ठेको अच्छा तोका पता है, हमका सबको मिलत ना आया है। हाँ, हाँ। ठेको वहीं से ऐसे तनिक दाएं मार देबा, ठेको है बजरिया में। हाँ, अपने सबको उल्टा दिशा हेरता है यार। नहीं, हमका तोका जौन बताइस ना, उ साला हमका लागत परसन तापी रहा। गलत रास्ता पकड़ा दीस, बताओ, ऐसे सीधे पकड़ा चला जाए तो। चला ठीक है, जा भैया फिर चला। ठीक है। चल बे जल्दी चल। चलत ही, हम तो कहत ही। रेट ओट सब क्लियर करे के है, सस्ता में सस्ता निपटावे के है। पागल आ का, इहाँ चखना बिना पैसे नहीं ना, उनका ज्यादा दे देबे। मुड़ाओ, मुड़ाओ, गाड़ी मुड़ाओ जल्दी से। अब चार हाथ गोड़ पकड़, ये भाग गया। पकड़ दे। बाप रे, सब मार दे, मुड़ी फूट जाए। ए भैया, नाही भैया। अरे मिस्त्री नाराज काहे होता है? एक ही ब्रेकियो फेल हो गया है, स्टार्टो ना होत जाए। एक बनाई जा। तुरंत बनाए देता है यार। हाँ, बिल्कुल। कबे मिस्त्री पिए लागत है। अरे हमसे तोहसे का मतलब, हमका तोहका आम खाए काहे गुठली काहे गिनी, हमका तोहका अपने काम से मतलब है, चाहे पिए रहे, चाहे झूलत रहे, चाहे सोवत रहे, उसी का मतलब। ए, हट बे, हट। पागल या सारे, हमार मतलब है दारू। ए मिस्त्री, ठेकुआ। यहाँ आवा यार। ठेकुआ। ओ, का तई मिस्त्री? हाँ। कहाँ मिले? ना, ना मिले। अरे कहाँ मिले बतावा यार। अरे जाई ले आई, तुहू मारा, हमहू मारी। का मारे क्या है? अरे यार मतलब बोतल, दारू, दारू। उ कहे रहा ना, हाँ, जौन इस तरह का दारू। हाँ। जौन रिश्तेदार रहे ने, कहे ना आगे मिले ना। दारू कौन वाली चाही? अरे चाहे जौन मिल जाए, चाहे किटकिटाही, चाहे बंटी बबली, चाहे ऑरेंज, चाहे जौने मिल जाए। देखा, हियाँ मिले बंटी बबली। हम बस, बस उहे चाहबे करी, उहे हमरे सबके जनात है, और कोनो जौन अटे जनाबे नहीं करत। बियर ना मिलल भैया? बियर उयर हम न पी, न जानी। अरे, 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 मिस्त्री आराम से, गाड़िया ना गिराई दे है। ना है यार, तू टेंशन न ले, पहले गाड़ी बनावे दे। ठीक है, बनावा। अब बंटी बबली चाहे हो तो ऐसे वो 2 किलोमीटर आए चला जा। जा, जा, बना जा गाड़िया, तब ही जाओ। ए भाई। हाँ मिस्त्री। ये हमारे आयल का कमी है हो, ये हमारा आयल पड़े। मिस्त्री। हाँ। स्टार्ट ना होता है, ऐंठा चक्का है। ब्रेकौ बता ना पकड़ती है ना। अरे पिछली ना पकड़ती है, अगली तो लगती नहीं है। तो यस बताओ यार। जब सब चीज हम बताए देब तो कैसे पता करबे गाड़ी में कमी कौन है? मिस्त्री, वो की काटे है? किक तो यार बा। वो ब्रेक काटे यार। घोंचू समझे आ काम का, मिस्त्री हम एक तू। नहीं आपा यहाँ। हाँ, धमका बनावे दे बस। एकर लेदर वाला जोन डिस्क पैड लागत, उ खतम होइ गया बा। और रही बात मोरे डिस्क पैडवा, ताई हम उ सारे इंसान ना बाटे, रबड़िया। यहाँ साले के दूर कइ दे, बताइ देत है। डिस्क पैड हमरे पास अबहीं आए ना, तो आ गाड़ी बना देते, स्टार्ट होइ जाए, चले। हाँ, ठीक है, जल्दी बना दे, काम चलाऊँ, घर पहुँच जाए हो, बस हम। हाँ, घर पहुँच जाबा। बनावा। हमर देखा यार, तुसे देख लेबे हमार कलाकारी तो फिर यार मिस्त्रियाना करे लगबे। बनावा, बनावा, बनावा। हम लखबे न करे। ई सब ज्ञान हम देत ना, अभी ना हम लइके आए अपना गुरु से ज्ञान। तोहरे गुरु बकचोन्हरे रहेन, हमका लागत है। बकचोन्हर ना, बेवड़ा रहे पक्का। का कहा हो? हम गाड़ी न बनाउब, लाइक जाए। ए, ए, मिस्त्री बना दे। मतलब बकचोन्हर मतलब जानता है? सबसे अच्छा। बढ़िया मिस्त्री। हाँ। हाँ, अगर हमका कुछ बोल दे, बस चले गुरु के बोलबे, फिर पेल देब रिंच से। ना, ना, बकचोन्हर जोन आटे ना, अंग्रेजी शब्द है, एके मतलब होत बढ़िया मिस्त्री। हाँ। हम पढ़े ना अंग्रेजी नहीं है। हाँ, तो हमरे सब कहती ना, ये बकचोन्हरे बोलत हैं सबका जी, सबसे अच्छा रहत है। अगर कंचित अंग्रेजी पढ़े होते ना भाई, जोन आटे अंग्रेजी पी के अंग्रेजी के माँ बहिन एक कह देते तू सब। हाँ भैया। देखा तो स्टार्ट कइके चलत है कि ना? चलो ठीक है। हाँ। अरे सेल्फ मारा। कहा मिस्त्री कवन बनान बनाया भाई, अगवा के बजाय पिछुआ में जाती है। हमका लागत यार गियर बक्सवा के मशीनिया उल्टा सेट कर दीन। चुप रहता यार मिस्त्री। हे भाई, एका, ए मिस्त्री, एका बनाओ फिर से, नहीं जाने रहे आप। एको रुपया न देबे, मार के अलग से जाब तोका। हम अपने गुरु से ये सीखे रहे हैं, सीधा बनाए ना पाए। अरे यार, तू तो गजब फंसाया मिस्त्री। अब का करी हम सब, ना घरे के रहे ना घाटे का है। कबे? अरे यार, उल्टा लेके जाते ना। हंडिलिये कैसे मुड़ाए हुए? अरे यार, का बताई, हम फंस गए यार। हम बताई, जैसे रहना मारे वैसे कही दे बस। हाँ, हाँ, मिस्त्री। भुलाई गए, हम नशे में रहे, पैसा लाओ बस। अरे यार, अब का बताई? पैसा लाओ यार, मेहनत करे, कौनो हुआ मजाक? ऑनलाइन ना लेते? ऑनलाइन, ऑफलाइन, चाहे जो लाइन से दे, सबसे ले ले। लावा दे, कितना भा? हम काहे देबे? अरे, क्यूआरवा दे। हाँ। कितना भा? हाँ, भा 510। इतने में तो हम सर्विसिंग करा ली। अरे यार, सर्विस होई के जान ला यार। होई गया। पागल समझे है का? हाँ, कैसे होई गया? कैसे मान ली हम होई गया हो? यार, मैसेज नहीं आवत का? लगा है हमा 105 रुपया दिखावत। यार, 501 है। 501। तो काहे 9 रुपया काट लिहा हो? काहे? हाँ। कितना बताए रहा? 510। अरे जाए दे मिस्त्री, सोझे सोझ लइ ले, जाए दे। बहुत नीक कामो करे आ, 9 रुपया बिना नौटंकी जाना करे। तुसे दहेजा लिखावत है 500। चला ठीक है, लइ जा। मारा दिमाग आउट कर दे यार। कभी एका कैसे ले चले, पीछे में घुमाए के कि आगे में घुमाए के? कौन में जाबे? हमका एमुन जाए के है। एमुर जाएगा तो ऐसे लइ जा। ऐसे पीछे से जाए। अच्छा, हाँ। यहाँ स्टार्ट ना करे, रोड पे चढ़ा के स्टार्ट करे। ना भाई, हैंडल वहाँ ना संभार, वो लड़ जाए, बता देते। हमारा गुरु हमारा ज्ञान ना जान पाए, साला बेवकूफ बनावे चाहे।